अरे मोरे राम, घामे में कपार फाट गए भैया। ये पंखा बनवाए के रहा। तो बन जाए। ठीक है भैया, तुम ही बाहरवा बने कि अंदरवा? हाँ, उठा दे, अंदरवा उठा दे। हला। देखा अम्मा का बात बिया, रात भर मसा से चोर धाई के भैया। हाँ। ए भैया। हाँ। जर के बा। जर के बा? हाँ। कितना पैसा लागे बनवानी भैया? तो एक पंखी लगोबो टूटी बे। अरे राजू, वैसे हवा दे, बिना पंखिया के। तो पंखिया, वो वाइंडिंग का कहिया तो 450 रुपये खर्चा जाए। अरे राजू, पर साल 300 में बनाए रहा हो। अरे तो पर साल का कहिया तार 200 रुपये किलो रहा, 300 रुपये किलो रहा, फिर 600 रुपये किलो होई गए। अच्छा। पैसे 50 ज्यादा ले, लेकिन हमरे का पर रहा है। हाँ। चला ठीक। अरे एक्कौ चक्कर कम ज्यादा जिन किहे। ठीक। ए भैया, उ जवन हो गोल गोल लाग रहा थे, लंबा लंबा अंडवा, का काऊ कहत हैं? एकदम मत भरम, कंडेंसर है। हाँ, हाँ, उहो देख लिया, बहुत जने बदल लेत हैं भैया। ठीक है, देख। और अच्छी भैया ना, इस तेजे चले पंखवा हमार। और अच्छी क्यों तुमको किताब शिकायत ना रहे। ठीक भैया। और भैया ना, तारे में कमी जिन किहे भैया, मोर भैया। अब उहू में कौनो परेशानी नहीं रहे तुमको। हाँ, चले एकदम भर्राटुए। बायरिंगे देख लिए, रची गिरीस उरीस भर दिए। ठीक बा, बायरिंगे देख ले। वैसे तो बायरिंगे सही दिखाता भाई। अच्छा। और हाँ भैया, एक बात और कहत रहे, जैसे ना बहुत जने हैं, कुछ नाहीं करते ने, हर बार कह दे देते हैं, कहते हैं कि हाँ सही बात है, लेकिन ओका तू जिन किहे भैया। जब तोका बताए दे कि हमरी किहे ऐसन कौनो फ्रॉडगिरी वाला काम नाहीं होत है, तब का तू टेंशन ले है? अरे उहे भैया, कापर लेकिन लगाया भैया। कह दे कापर रहे, कापर रहे बस। हाँ, लेकिन भैया एक्कौ चक्कर जिन कम किहे। ऐसन करा तू, ये अपन पंखा उठावा, अब जहाँ मन कहे ले जाके बनवा लिया। जब साज है राजू पागल कर दिया, पकड़ा एका, पकड़ा एका। का भाई? नहीं, हम ना बने चाहे, तो ले जाके बनवा लिया, जहाँ मन कहे ले। जब साज है पगलवा लिया है एकदम। अरे राजू, पैसा लेबा का, फ्री में बनौबा का यार? नहीं, हम का ना चाहे पैसा। के बोलता? जब साज है पगलवा, 400 रुपये का देबो, मन मतलब का कहिए बाटे, जैसे खतौनी लिखा था आपका। है राजू, फ्री के पैसे आवत है। ना तो जा बनवा लेना जैसे मन कहा है। हम तो कहते हैं कापर डारी, कापर डारा ना। हाँ, जा जैसे मन कहा कापर तू डरवा लिया। ना, हम तू ही डरवा।